ड्राइवर, थोड़ा पिछवा ना ताक्यो ना, शीशा बाहर कर लियो तो। हाँ। अरे जाने मन, का रुआवत थी? अरे अब चुपाइ जाओ, चुपाइ जाओ करेजा, चुपाइ जाओ। यह में नाई रोवा जात है। अरे सभे विदा होत है, सब घर छोड़ के आवत है। बिटिया जौन पराई होत ही, तो वही नाई जान पावत ही। चुप हो जाओ। बकचोदी ना करो, फोनवा में बतवा रहे पियल के कि कब हमार बियाह, कब सुहाग रात मनाई, अब सिर्फ नखड़ा कइ के रुआई के आई है, कब घर आओ। हाँ। अरे हमार करेजा, हमहू इहे दिना का इंतजार करत रहन कि कब हमार बियाहवा हुए। अब्बे चलो जवन मेर का सजाए हन घर, अंदर पूरा बेड है, फूल बहावा है। अरे तोहे हम अघुआई दियब, अघुआई दियब। हाँ? बोलबो कि मुँह को तोहरे बाघी पकड़े है। हमें रोवाई आवत है। रोवाई आवत है? त अकवा बतिया सोचो, बे हँसाई आई। अब जैसे छोड़ो अपने मम्मा पप्पा कइहाँ। हाँ, अब तहार महतारी बाप हमही होई। आज से हम तहार पति होई गएन, तू हमार पत्नी होई गयू, हाँ। धर्म पत्नी होई गयू। हाँ, अब जीवन हमरे साथे तहार कटी। त यह मेर कहना, हे ड्राइवर, ऐसी ना ताको यार, बकचोदी काहे करत हो, सीधा गाड़ी लेके चलाओ, ओका सीधा बाहर करो, ताकि ना हम कुछ काम करे जाइत है। ड्राइवर असल में है छिनरा, वो हमरे फुफ्फा ही लड़का, लेकिन बहुत हरामी है। तो बहनवे से सिसवम ताकत है। हाँ, तो तू चुम्मा दे दियो। अरे, ए, गड़िया में? तब कहाँ? वहीं को उतरवा के जंगलों में चली। नहीं तो घर ही तो चला था, तब का? अरे नाहीं बर्दाश्त है जाने मन, अब का बताई। ला, ले ले तू चुम्मा। नहीं, घरे। आय? घरे। हाँ, तो घरे हम चार ठो लिया भाई। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। चलो हो पियल का ड्राइवर, चलो। रो गाओ ना, बप्पा हमरे हुआँ अगोरत हे, पहले तो पहुँच गया रहा। बस करेजा, आई गवा गए घर। अरे दादा, हमार तो जियरा उयरा एकदम से हरियर हुअन जात है। यह मना कहा था कि कहूँ लही जहर वहर खा के मर जाए यही लाके। आई गवा के? आई गवा के। पता नहीं कहाँ बप्पा है, वो कहाँ वह देह आवत है। गोबरा? अरे खोलो हो ड्राइवर, भाभी आई गई हमार। गेटवा खोलो भाई। आ भैया, आओ, आओ, आओ। उतारो गोबरे। आए गए बप्पा। अच्छा, अच्छा। कैसे है? हाँ। चलो भैया, दुल्हन उतारो। ए भाभी, आओ। आओ गोबरे भाभी। उतारो ई। आ देखो, संभार के, खड़ा हो जा, संभार के भैया। अपना उतारे के चाहिए तब। का बताई, एक जनी मौसी रही तोहार, उन्हों कहे ना आई। आराम से भाभी, हाँ। आराम से। संभार के। अरे, हाय रे बाप, छोड़ बे सारे हरामी, ले चल गोबरा। पहला नहीं हुआ। चलो, चलो। चलो। अरे बप्पा, तू काहे लेके जा? हट! गोबरा देखो। हाँ, ठीक। बाझे। नहीं, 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 बाझे। अब उघारत का है बप्पा? ई कौन बप्पा बकचोदी करत हो? मैलाए जाई, तुम्हें कुछ पता है? अच्छा, ठीक है, हाँ, चलो। देख, हट, अरे। ले चल गोबरा, बड़के घर। चलो। चल भाभी, चल, बैठो। हरामी साले, ऐसे बैठे बो? घर में ले जाके क्या हो? हाँ। हाँ, अबहीं तमाम मना ये मुँह देखावा कैसे मिली? चलो, ठीक है, चल हाँ। भाभी। जाई त बप्पा, तो बेटा, की हो बेटा? हाँ, आई त बप्पा, एक घंटा बाद। ऐसे बैठो, घंटा वाले। एक घंटा बाद आई त बैठ जा, बिना अंदाज ना, अब भतरा उतर जाई तोहार। हाँ। हाँ। देखो, बड़ा लड़का हो तू। अरे ड्राइवर साहब, तो आए गए ड्राइवर। आओ ड्राइवर साहब। ड्राइवर ना कहा करो सार, बेइज्जती होत है। जब फुफ्फा के लड़का हुए तब काहे ड्राइवर कहा रे? ड्राइवर होई। भाई लागा, अकिल सीखो। गलती हो गई बप्पा, वो देखो बिलांदाज। हाँ। समझाए दी थे तुम्हें। बड़ा लड़का हो। हाँ। और पतुआ हमही लायो है। हाँ। मेहरारू जैसे। हाँ, हाँ। और कौनो चीज का अनफिट ना पड़े पावे। कवन चीज का? कवन चीज का? हाँ। का करे लायो मेहरारू? बप्पा के का मतलब? चुप! का करे लायो मेहरारू तू? लड़का बच्चा पैदा करे। लड़का बच्चा पैदा करे खातिर? हाँ। अरे साले, मेहरारू लावा जात है जिंदगी काटे खातिर, लड़का बच्चा तो भगवान देहे तब मिली। अरे अच्छा। कुछो ना यार, हाँ। फिट होए हो, वहीं उतमाधा रहा गड़िए में यहाँ। का करे तू बकचोदी करे लागत हो, बताओ तो बप्पा से। आओ, नाक ना काटे, जात ना जनाव कि लबर लबर, जब पहले करे रहो, चल लबर लबर करी। आ भैया। अच्छा ठीक है, हाँ। तुम अपन डिस्कशन करो, हम आई। बैठो पहले तो, कहाँ जात हो तू? जाई घर में देखी तो रोवत कवन जरूरी है घर में? अच्छा, ये का रोई? ऐसे लब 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 के रोवत है? के रोवत है जिंदगी भर? आए भैया। हाँ? मने यार, तोरे गाड़ी अपना बर्दाश्त रही है, मियाँ। जब तहार हुई तब जनबो। का कुछ गाड़िया मन से मत करो। कुछो ना करे भाई। अरे हम देखेन कचाई गन भाई, का बताइए। कुछो ना। अगर बिलान दास कहूँ हमरे इज्जत पर धप्पा लाग, तो एक बात जान लिहो कि काट लिया नटैया जुड़ता है। ऐसा हाँ। बात कुछ ना हुई बप्पा। अहे, तो भाई चली गड़िया से चला चलते हो, मेडिकल पर चले रहा। चलो। चलो। ये कत का खाते हो? अरे काम है बप्पा। कवन काम है, मैं बताओ। बप्पा, हमें कुछ गड़बड़ लागत है। का बात है? हमार पेट पिरात है थोड़े का। हम जाई थे, हम लेके आई थे बप्पा। अरे ना ठिकाई। यार, पूड़ी उड़ी ज्यादा खाई। ना बताए पइबो, ना बताए पइबो तू। तो हम बप्पा, तू जाओ साथे स्वयं अपना। अरे अब हम बप्पा के साथे ना मने कवन तुहैं दवाई लावे के कि उ नाहीं बताए के लाए पाई, हमें बताओ। असल में जंघिया पिरात है हमार। कैसे जंघिया जिनसे तोहार पिराला? अरे राती भर के जागा है भाई। जागा है बप्पा, जाई दवाइया ले आई। तू जाओ घर मा, हम दवाई मंगाई दीत है। हाँ। जाओ। हाँ। हाँ, जाओ घर मा जाओ। तब जाई बप्पा दवाई लिहाई? कुछ ना लाओ दवाई दुआ। का दवाई? हाँ। हाँ। चलो ठीक है, तब जाई हम। लाओ तो भैया भड़वा दियो, हम जाई। भड़वा दी? हाँ। मने जब हमें भाड़ा देना तो तू ही रहो बाबू। तुम्हें भड़वा ही ना देबो तू? क्या भाड़ा? सबेरवा लिहा तो रहा 300। डीजल डाले हो, अब क्या भाड़ा चाहिए तुम्हें? तब यार वो डीजल अब चलत ही। अगर जैसे चूरा भूजा चाहिए तो बैठो घंटा, और अगर ना चाहिए तो जाओ बाबू। नहीं, जाए तो हमें काम है। तब जाओ, चूरा भूजा कल पहुँचवा देब। लेकिन बहुत गलत करत हो। का गलत करी? जौन भाड़ा नहीं दिया था। जाओ न करो, जाओ, नहीं तो रात हो जाई। खैंची घट पेड़ लिया, बहुत लालची है ई। वैसे पेटवा, हाँ। वैसे पेटवा निकरा है। काम निबुक गवा, अब देखा जाई बाद में। चलो, चलो, निकलो यहाँ से, बाहर निकलो। तोहरे बस का कुछ नहीं, भाग यहाँ से, हरामी नहीं का, लबलबी, हाँ, का जनी का लबलबान रहे, बहुत तेज। निकरि आए भैया? हाँ, निकरि आए। बहुत टेम कइ दिहो। तब का करी बप्पा? का करी बप्पा, का करी बप्पा? ई कोनो टेम टेबुल हुआ था, सोए लेटे बैठे? हाँ। और चला जाओ, आयो है, ओ काजू बादाम ले आओ, आधा आधा किलो। तू खाबो? और फल फलूट ले आओ, सेब ले आओ, मौसम्मी ले आओ। तुहैं खाए का बप्पा? तुहैं नाहीं खाए का, तुहैं खाए का है। हम का करे? हाँ, नाहीं 3 दिन में जैसे बिटिया मुहा होइ जाई, सिकुर का है। मने कौनो टेम टेबुल हुआ था लेटे बैठक, 12 घंटा दादा रात बीत गए और 7 घंटा दिन बीत गए, अब तू घर मा में से निकरे हो है। रहबा तो ऐसा लंडू से सार। बिन है का? अरे हम आपन काव बताई, ये शादी कइके फंसी गा है। अरे उ दहिजरक पूत कत्थू करम के लायक नाय बाटे, कौनो काम के नाय है। आज 2 दिन होइ गए, कुछ का मतलब कुछ नाय। तब और का, हमार इनके साथे जिंदगी उंदगी नाय पार होई। हाँ, अच्छा ठीक बा सखी ना, बोलावत ही हमार बुढ़ऊ, आइत है, बतियाइत है फिर। पतोहिया रे, पतोहिया। का हुआ? एक गिलासा पानी दे दो बच्चा। हम पानी वानी ना दे, दलिद्दर हो, भाग के जाओ यहाँ से। अरे पानी मांगे। का बात होइ गया तू ये रोजियम? यह मेरा अड़बंग बोलत ही। कहाँ है बिलान बसवा? का बताई, जाए वाए को ऐसे मना ही नहीं कहा था। कमन यार का कही हम, बड़ी बेइज्जती वाली बात होइ गई। ना के हम शादी ब्याह कर लिया ना, ना करे होई तो ठीक रहा। बप्पा चढ़ाए रहे कि कइ लियो, कइ लियो। बिलान दसवा? हाँ बप्पा। का करती यहाँ बैठा? अब का करबे, बैठा न रही तो भाग जाई कहूँ घर छोड़ के। ई बता, ते पतोहिया काहे मारे है रे? मने हम मारेन है, के कहा थे मारेन है हम? हम ओका मारे जाबे? देखो, ओरिजिनल बात बताए दो बिलान दास, नहीं उठाए के सोटा और पीट बहाए जब एक बार जाने रहे हो। ई नाहीं देखत कि तू जवान होइ गयो, हमरे बराबर होइ गयो। कुछु नाहीं करेन है बप्पा, कसम से तुहका हम बताइत है। तब हम गएन गिलासा पानी मांगेन। हाँ। कि पतोहिया ते गिलासा पानी दे दो बच्चा। तब उ घरा में ऐसे निकरी भरुआन हियाँ चकपंचा कहिस काला पीला जाओ ले लो दहिजरा कुतो पी लियो तोहरे नाहीं हाथ गोड़ है। मने दुइये रोज में यही मेर शब्द बोले चाही। कहाँ ही रे मलकिनिया, आवताओ? बुलाओ। पतोहिया, बैठ। काव कही नहीं तैका? आय? उन्हें से पूछते हो ना, हमसे का पूछत हो? का भयो? अरे हम उन्हें काव कहे गए, हम कुछ कहबे नहीं किया ना, हम कब कहने तोहरे मुँह पर बताओ तो। कुछ कहन है तुहैं? हम नाहीं कुछ बताइब, जौन पूछे को बप्पा है नहीं पूछो। हमसे का पूछबो, जो हम कुछ कहबे नहीं किया, तब का हम तो कसम खाए सके थे जहाँ कहो जहाँ। कसम तो खूब, तोहार बचपनी आदत है कसम खाए, जैसे कुछ हुआ हम कसम खाए ली, हम कसम खाए ली। वो 5000 चुरा रहा साले, कसम खाए रहा, तब काहे चुराए रहे हो तू? वो का कुल का करे कहा तो? कहा कुल कहा? बात का हमें साफ साफ बताओ। सुनो, हम सीधी बात बताई था। हाँ। हम कुछ कहनो है ना है भैया, बस देखा जाने। तब वो काहे रिसियानी? अब वो नहीं जाना है, काहे रिसियानी? काहे रिसियानी? तोहसे तो बोले नहीं चाहित बा हम। ना बही साल, ना 2 साल, ना 5 साल, दुई रोज मा तोहरे लोग का ई हाल है। हियाँ हम देखी थे दूसरे के, जैसे जहाँ पर थे लोहा चुम्बक ऐसे हमेशा चपका रहत हैं, और तोहरे लोग के दुई रोज मा बदरा लाग गए। अब काव कही हम जब नहीं, कहो जौन बात होए। जब बतिये ना है तो काव कही, झूठे कह दी? मान लियो तो। हमें इस बात काहे कहे पतोह? बच्चलन हुई है ना, ना संस्कार दिया उन्हें घर वाली। जब पहले आपन दिया, फिर हमें कुछ कहे आए का हरामी। हम काव देखी, हम जब कुछ कहबे नहीं कर, काहे मेर करत हूँ भाई? अपना ना देखते कस बाटी, दूसरे कहे अब देखो, कहे भाषा देखो। आज दुई रोज में एमेर भाषा मर्दे से बोलत ही। और हियाँ हमरे लोग के जमाना में यहाँ ऐसे नाई, लड़का हो जाते तब लड़को बप्पा के नौवा लेके गोहरा ने कहते, "हियाँ आओ बाबू।" और हरामी तरामी कहते, "साले जाओ कहूँ चुल्लू भरे पानी मर जाओ डूब के।" लंड बहेड़ी। मरी जाए तब बहुत सही बात है। अब देखा था तोहरे समनवा ऐसे कहा। तोहरे दोनों परानी के आज हम बिल्कुल जान गए, तोहरे दोनों जन का मामला फिट ना हो पाई, बेकार है। और हमार जीव बिल्कुल कचाई गवा। अब यह मन कहत है कि जाई कहूँ ना दिनारा ले ली, मर जाई, छुट्टी हो जाए बवाल। मगर अब गोबरक मुँह ताकित है हम। हाँ, नहीं बप्पा मुँह ना देखते सुबेरे तोहरे। अब का कही तब, अब कुछ कहत ना बनत है। पूछो उन्हें, जौन पूछे का हम ना जानी। का हमसे पूछी है? हमार कहे मतलब ऐसे रही तोहरे लोग का है? हाँ, ऐसे रही। अब भैया बिलानदास हम चलेन, आपन निपटावो, चाहे जाओ गांड मराई दोनों जने बैठ जाओ। हम हो जाती देख, कुछ मरो तू। कहाँ उठे हैं? लाओ लगाए के इनके बप्पा से बताए दी, यही मेर तो नाई अब चले भरे खाए। हेलो, जय राम बाबू, जय राम। हाँ, ठीक है, और ठीक नाई, हम नाई राख पाइब तोहरे बिटिया का। अब हमार तोहर नाई निबाहे भरे के बाबू, तोहरे बिटिया के चाल ठीक नाई है। हाँ, अरे वो बहुत उल्टा सीधा बोलत थी। हाँ, आज 4-5 दिन मा कुल कुल नरक किहा डारत थी। हमरे घरे आओ और पंचायत होई और अपने बिटिया का ले जाओ, हम दूसर शादी के लिए अपने लड़का का। आओ, यही लागे आओ। ठीक है। चाचा, नमस्ते। और समधी जी, का हाल है? बहुत बढ़िया है। नमस्ते भैया। का फोन पाती के हो रहा? फोन पाती यही लेके है ना। हाँ। कि तोहरे बिटिया के चाल चलन ठीक ना है, कवन संस्कार तोहरे देके त पठे रहा कि जाओ तू ससुरारी में, यही मेर चल, यही मेर काम करबो? अरे भैया, अबहीं आज तीसरा दिन है बियाह। तीसरा दिन है, हम सबका बलाइत है, तोहरे बिटिया के बलाइत है, हाँ। अपने लड़का के बलाइत है। अब दूध और पानी कुल लान हो जाई। आज तक हमार बिटिया कहाँ रे भैया? काम ना। खुश रहो। नमस्ते। अरे, अरे बाप। एक सारन के नाई बुद्धि है, अक्किल है। पाँव पकड़ा जाता है कि नमस्ते करे आए हो तू? अरे, अरे, रहा दो, लड़का है। हमार कोनो दिक्कत ना है। गोबरा कहाँ है? कहूँ गए हुई। तो कहाँ है भैया? वही तो रहा तो। काम नहीं भेड़ कर। हाँ। शांत रहो। हे भैया, गोहरा लो तुम्हारी दीदी घर में से। पाए लागी। खुश रहो, खुश रहो। गोबरा बैठ। बैठ भैया, बैठ। का बात है? पतोहिया? बैठो ऐसी। नमस्ते बप्पा। खुश रहो, बैठ जाओ यहीं। हे, ऐसे बैठो समाज में। आओ, रत्ते आओ। हुआँ लुकाई ना बैठो। ऐसे बैठो। बप्पा? हाँ। बतिया का है? साले पूरा गांव जरी के तू कहा तो लत्ता गंदा था कहूँ। तो हम इतने पूछन तो तू कहा था लड़क पिल्ली है, तू ना जानो तो। हाँ, तो तू ना जानो, ना बीच में बोलो। ठीक। भेटाए आए ही। अब भेटाए ना आए। भेज ना पाइब भाई हम एक महीना। भेज ना, हम राख ना पाइब उन्हें एक दिन अब। तो हाँ। रहू नाई चाहित बा हम। हाँ, तो तू जाओ। हाँ, चली जाओ। लड़ाओ ना भैया, का भैया का बताइबो कि लड़बई करबो? अब देखो भाई, 3 दिन भैया एक बाजत है हमसे। ए भाई। का भाई? ये हुआ चाल। का भाई बिटिया, चुप रहो। भाभी, ये में ना बोलो, का हूँ? बप्पा, हम इनके साथे ना रह पइबे। कौन गलती कर दियो भैया, काहे ना रह पाई बिटिया हमार? हम करबे ना किया ना ससुर जी, अब का सीधी बात, हम इनके साथे खुश ना हैं। ई का खुश का नहीं? मने अरे कौन गलती है कई डारिन, काहे नहीं खुश रहवे का बताइबो? अब समाज हुए, सब अपने परिवार के, केउ दूसर वहाँ नहीं बैठा है। देखो, एक बाप छोड़ के आ रहा, दूसर बाप पायु रहा। तब? हमरे खाली हमार दुल्हने मरी ही, मगर हम हन। हमें बाप लइका नाई चाटे के, जब मर्दे नाई ठीक है तब। मर्दे नाई ठीक? हाँ, तब का? आखिर मर्दा नाई ठीक है, मर्दम तनी भर कमी है, तो हम हन। कुल शौक तोहार पूरा करबे। कमी ना है, बहुत कमी बात है। भैया हो, मियाँ बीबी के बीच के बात तू जान पाइबो? का भाई, का बप्पा, अब हम का बताई, कौन कमी हम इन्हें का नाहीं लायक? बिलान दास, अब जान लो, गुस्सा बिल्कुल हियाँ चूर के पहुँच गए। रुपया पैसा चाहिए? अब अब्बे लातन मुकन होई अब्बे ही। भैया, अघाई जाबो तो अब्बे 1 मिनट में। तब पूछो से कौन का हम नाहीं दी। का भाई? जवन बात हो, साफ साफ बताओ। हम कुछ नहीं। का बात है रे? बप्पा, कोनो कामे के नाहीं है। कौन काम है ना? काम के नाहीं है भाई, जैसे पैसा कौड़ी तो कमाई तो है। धस गए हम। का बताई हाल? ई का बप्पा, का बा? अरे अब ना पूछो गबरे। हाँ, अब धस गए हम। मतलब? अब हमें ना जिए खाए। खुल के बताओ कौन बात? खुल के साले, खुल के बताओ लतिया जुए। अरे का भाई? तब ऐसी क्यों का भवा तोहरे बकचोदी, का तू मनम सोचे हो? बताओ, इनसे पूछो। हे, हे, तू रो ना, बप्पा सुनो, ये छक्का है। हाँ रे, अरे हम पहले समझ गए बच्चा, पहले समझ गए हम सारी बात। बहुत गलत काम कियो का बताए दी था। ए बप्पा, तू कौन मेर देख के हम भैया अपने तो तू हरामजादा काहे भरे समाज में काहे कहू, पहले बता ना, चली जा तू अपने घरे। मैं तो, तू यही में रहो तो बियाह शादी काहे कर लियो? हमारे भी करम फूट गए। यही लागे। हम नाहीं कर रहे हैं, पहले बतावे चाही कि बप्पा हमार सिस्टम नाहीं काम करत है, शादी ब्याह ना करो, 2-4 लाख रुपया साले सिलजे बटोरे धरे रहे, जिंदगी भरे कमाई ले जाओ, उड़ाई दियो, का करी तुम्हें मार डारी? कई चक्कर कहन कि हमार ना करो, गोबरा कराई ले, तो लबर लबर करे ना, तू ही करे, बढ़ के कर, बढ़ के कर। तब कैसे माझा फोर के कह दी? तब करे, तब जबरदस्ती, तब देखो। हम कैसे तुझसे कह दी कि छक्का है? हम भैया अपने बेटे के लेके जाइत, हम ये ना रखब अपने बेटे के। चलो, एकरे सारे के ऊपर एफआईआर करो। हम जाइत तो दोनों बाप और पूतों के ऊपर एफआईआर। छक्का कह के एफआईआर करो भैया। लहंगा खोलना चला गप थनवे पा। तब कुछ माने ना जाई। तब और का? अब भैया जौन कहो जौन करी, अब हमरे समझ में कुछ नहीं आवत, हम फंस गए। हाँ, अरे समझ में नहीं, कोई अगर मर जात एक जने, तो उतना चिंता खटका हमें ना पकड़े, जितना खटका पकड़ ली सब। तहार लड़के तो होई। एक काम करो समधी। अब एकर कौनो उपाय ना है, काम का करी? चौकी के बात चौका में ना जाए दियो, यहीं रहे दियो चौका में। हाँ। एक बात सुन लियो, अगर तुम्हें नीक लागे ना, तो हदे छोटका लड़कवा है हमार, और वहीं कुछ बगदा ना है, ना कोई जान पावा, हमरे सब जानी थे अपने घरे के। कि तो तू, कि तो हम। कह ले, कह ले, हमें कौनो तकलीफ है, कह ले रे। अब ये नहीं फोन करी, छक्का उठा ले। का भरे? नहीं। आय? कुछ ना। कह लियो, हमें कौन तकलीफ भाई, हमें ना दिक्कत है बप्पा। हाँ। इन्हें कह दियो का करे के। सब जैसे इनसे पूछ अब लियो। यहीं सब पूछो हाँ, भैया। पूछ लियो। जैसे पतोहिया, छोटका ना हमरे पास है। हाँ, ठीक है ना। हाँ, उनसे आज से तोहार कौनो नाता नहीं है। ठीक है। हमारा हाँ। वैसो नाता ना, हमें मतलब का है कौनो चीज से भाई? जान लियो तोहार मरद ये हैं। हाँ। नहीं, हाँ? जान लियो नहीं। बियाह शादी जाए, मतलब, ई क्यों तीसर ना जान पाओ, ई कई लियो घर ही। होई गए कुल। हाँ। जैसे ओकरे सथवा भवा है, हम दुइ ठो माला ले अइबे। हाँ। संझा के दिन बैठे पहले, यानी इकट्ठा हुए पहले, वो उनके गले गटई में डाल दिए, और वो उनके गटई में डाल दिए। पंडित का बला गठबंधन करवा दो। पंडित पंडित तक नाई काम है हमें। हाँ। जान जाई पंडित का बाबू। ऐसे आप छुओ ना, आज के बाद जाने रहो। रुका रहो, लबलबान ना रहो बच्चा, अरे सारे शांत हमरे रहो। छुए कौन फर्क पड़ जाई सारे, लबा लबा जब ओकर सिस्टम में नहीं काम करता तो छुए चाहे छावे, उसे का फर्क है? भैया। हाँ। लेकिन अब एक काम करो ना। हाँ? ट्रेन में जाओ चाहे, अब तू ना बोले वही बीच में, बस बैठा रहो जहाँ बैठा हो साले। हे पापा, बढ़िया पैसा कमाई। के? भैया। तब और, 20 और रुपया इज्जतिया? इज्जतिया क्या क्या जाई? तो सहारा। रहे दे, परा रहा, खा पिए, का करब, क्यों जान ना पाई बस। अब भैया हो, हाँ। अब हम जाए थे अपने घरे। हाँ। अब जौन है लड़ाई झगड़ा ना किया हो साहब। अब कुछ नहीं हुई। हाँ, और अब सुन खुशी लियो। हो कि ना खुशी है, का बताओ पहले। अब ही कौन पता खुश ना खुश? बता देत बाटी। अरे अब जब शादी हो गई छोटके भाई तब का? हाँ, तो का बापा तो है, मैं तो घर आ गया था कौनो। अब ये बात हो बताया जाए। हाँ। सुनो ससुर जी, इन्हें बताया जाए। अब जैसे हमरे ना ही भले, लेकिन हाँ। हमें खाना पीनी दिया करिए भैया। खाना पानी तो सबका दे हैं। खाना देबे करिए। ये समझाए जो बिटिया कि जैसे हम मैं कौनो ऐसा बात किया ना बोले। ना कि ओका बताए। हाँ, बताए दो सारी बात। हाँ, ना चिढ़ायो, ना छक्का उक्का ना कहो, और खाना पानी बराबर सबका हाँ, तो दियो। छक्का है तो चिढ़िए काहे के? तो का कौन जरूरत है? कनो का कनो जन्म है, तो का कौन जरूरत है? सुनो, हे, जाके तू बताओ ना हुआ। अरे हम केहू नाहीं कहबे। हमार जीजा छक्का रहे। नाहीं कहबे। हरामी कहूँ अब से सुनेन झगड़ा ना, मार तहर कनो ना झाझर जी तुरंत, समझे रहो। चली था भैया। चलो, समझाए बुझाए दियो सुतारे। हाँ। हाँ, कि कौनो बप्पो के सेवा पानी करी है। हाँ। भैया, बिटिया को लाके खवाए ले जाओ। अरे ठीक है ससुर जी, बाद में देखा जाए। हाँ। खटका ना करो तू। चलो ठीक। अभी नहीं तो आर दमाद हो आज से, अभी नहीं यहीं जाइए। हाँ। हो से बढ़ाई लो सारे नाता छोड़ दो। कौनो मतलब नहीं। हाँ, बस। हमहू का कब्बो कब्बो पूछ लिया करो बात। अरे चला आयो भैया, तू चला आयो। जब नियत वो देख होई ना तो बुला लेबे। ठीक है, ठीक है, ठीक है, जाओ। जाओ तब, जय राम। चली। चली थे चाचा। अरे तू हुआँ हाथ हिलाओ तो ससुर जी हुआँ। नमस्ते पप्पा। नमस्ते, नमस्ते। चल रे। घबरा जाओ, हम दुइ ठो माला दे गए। पाए लागी। हाँ। नाक काट लिहो। तब काट। नाक काट लिहो साले। पूरे अब का बताई हाल। गलती है कुछ? तोहे हम आँख के सामने देखा नहीं चाहते बिलान दास। और तू आज से काल भैरव हमार घर छोड़ के चला जाओ। नाहीं, हम तुम्हें मार डारब, जीते जी मार डारब साले। बहुत ज्यादा तू लबलबा रहे हो, बहुत ज्यादा लबलबान रहे हो, हरामी नहीं के। भाग यहाँ से, भाग, जा भाग यहाँ से, भाग। अरे, नहीं, नहीं, भाग। ऐसे परा है, बिन जात तो ताल बैठ जात। पतोहिया रे, पतोहिया। का हुआ? बाधी लाइन है ना, अह का लावते हैं दोनों जने बीन दी तो। मने तोहरे बाप का हम नौकर होई का, के तोहर खटिया बीनी हम? मने अब कवन अड़बंग पर गए? हम नाहीं जनते, जाओ अपने छोटके पूत से पूछो का बात है, कौन आए है। और आज के बाद से मार हुआ है ना कौनो चीज खातिर, बताइ देत बाटी हम। ओह नो! हियाँ का करत हो, बैठा हो? अब यहीं रहन दे, वैसे ही घाम लागत है। घाम लागत है? ये बताओ कि कुछ खुट पुट होइ गया है? कैसे? दुल्हनिया से। जा भले मने खुट पुट होइ गए, मने का होई हमार ओकर? खटिया बीने के रहा, कहेन चल खटिया बिनवाए ले। हाँ। जौन तो टेढ़े बोली, फिर वही मेर बोलत ही। नाही बप्पा, उ सब बात नाही कौनो। गोबरे, अगर कौनो वस कमी तोहरे में होए भैया, तो बताए जो खुल के। धई दी निकार कहत हो। केकरे हथो? अरे बाप होई तोहार, तब हथो वो हमरे धई दे साले। जब गलत बात कहा तो हमें यार कौन गलती हो महा? तो का समझाए बुझाए दियो जाए के कि ऐसे अनफिट बात बोली तो सबसे। क्या कहत, हमें ना समझो, समझाओ जौन मेरे उन्हें वही। हाँ। हाँ, और का? अरे, हो सकत है कौनो बात खातिर रिसियान कौनो बात खातिर ना, ओका समझाए दियो कि घर के काम करबो, तू ना करबो, दूसर के करी, जब कोई हइये ना है, खाना पानी सबका बनाई दियो। बात ई है कि रतिया में जब वो अल्ली रही, हाँ। तो एक ठो गिर गए मूस। अब वही, मूस? हाँ, वही कहिस पकड़ो। अब हम पकड़े लागे, ना पकड़ पाए, उ चला गए कहूँ, वही खातिर रिसियान ही। अरे, तो तू ठो मूस ना पकड़ पाए? अब भाई, वो रतिया में इधर उधर भागा था, तो कहाँ पकड़ लेबे यार? अच्छा, ओका जाओ समझाई दियो, और मूस और बिलार पकड़ो चाहे ना पकड़ो, हमसे ओसे नाहीं मतलब है। अरे, हम समझाई दी थे, वो सब कौनो बात नहीं पप्पा। जाओ, जाओ, जाओ। हाँ, और बढ़िया बा। हमार काउ बढ़िया बाटे, हम इनके घरे ना रह पाए। बप्पा, तू एक काम करो, हमरे घरे चला आओ। अब तू ही लागे आओ, हम, हाँ। अरे, ऐसे हम कचाई गए, हम ना रह पाए। पहले तू आओ, तो हम कुल बात तुम्हें बताए, तो काउ बात है, काउ नाई है। हाँ, ठीक है, आओ। जय राम। जय राम बाबू, जय राम। ई काव काव भैया रोज रोज ये परपंच करे हो तोरे घर भर यार? ये दौड़ दौड़ तोहार दरबारदारी करी हम। आखिर जाओ भेटाए लेओ, काव बहसत होई काव? भेटाए काव ली यार? बलुआओ एकदम जो का हम डाले हो तोरे। बलुआओ, बहु रुआओ तो। बलुआओ बेटा कमरे। का भय हो, फिर कुछ मिस्टेक होई गए? तब और का, ई खातिर हम प्रधान का लइके आए हैं अपने यहाँ। रोवत रही बहुत। अच्छा, प्रधान हुआ? हाँ। अच्छा, अच्छा। रोवत रही? तब और का। नमस्ते ससुर जी। खुश रहो। बिलान दसवा? हाँ। गोबरा कहाँ है रे? वही है तो। गोहराई दी? गोहरा तो? गोहरा, गोबरा। गोबरा, यहाँ तोर बुढ़उआ है रे। आओ। आ बताओ। पहले के ससुर जी। खुश रहो। ठीक है, ठीक है, बैठो। बिटियावा कहाँ गए? आवत ही, आवत ही। नमस्ते बप्पा। खुश रहो। बैठ जाही, बैठ। भौजी बैठो। कचाई गयन हम, पंचायत देखत देखत जीव बिल्कुल आजिज होइगा बिड़चोदी है। मन कहत है घर द्वार छोड़ हम चला जाई। पाए लागी। खुश रहो भैया। अरे। कहाँ रहे जोखन? अरे, पहले हमहू चली ते चूरा भेली ले ली, कुछ भेजो नहीं। अरे, अच्छा, चूरा भेजी मार, चूरा भेली मारो गोली। का होई? हियाँ बवाल ठना है, तुहे चूरा भेली सूझा है भाई। का होई गया? या दे सर, छक्का निकल गए। छक्का निकल गए। तब कौनो मेर जोखन तुहे तो हम जनाने, हम कहन का करे, नात बाद में गंधुआ हो जाई। हाँ, हाँ, सही। छोटके ने फेंका गोबरा फिट कर दिया ना। हाँ। और दो रोज दिन वो फिर आए हैं यहाँ के जानी का करे। तो का कुछ था है नहीं चला। छक्का छक्की के कौनो हमें भरोसा ना रह गया अपने घर में। हे पतुआ, ऐसी आओ। अत्ते आओ, देख इसको। ऐसी बैठो, ऐसी। बताओ, का सही बात? का बात है? का बात है? फिर काहे आए? ये नहीं से पूछ लियो कौन बात है ना। कौन बात है हो? का बात? अरे सारे, हम तो छक्का रहन त मारी पारी सी रे। अरे बप्पा, पहले बतिया तो यार। का भाई? का भाई रुआ? कौन परपंच हुआ था? कुछ तो नहीं भाई। भाई का सब का कहती पूछ लियो। हुआ। का भाई? कुछ नहीं भाई, कह दियो। अरे बप्पा, बढ़ के जाए तो छोटका छक्का निकरी गवा। अरे बाप। अरे छक्का पैदा किया हो यार तोरे। अरे प्रधान जी। डूब गए भैया, मर गए दादा। मामा तो भाई तक हमें बतायो ना यार। ऊ नाई छक्का है, हम जानी था बचपन से। अब मामा जान लो मर गए जोखन। हाँ। छक्का रहे हो सार। तू तो हमें कह रहे भाग जा। चिरौजिया का नरान नहीं रे। का करी भैया, ये तू मिला हमें लूट लिहिन। यह कालियावा का कुल लागे। हे बप्पा, इनके लोगन के साड़ी तो हुआ ही नहीं, हम अपन दुई साड़ी दे दे, दाएं से ट्रेन में करें। अब यह करबे करी। अब वह करी है, वह बात है खाली। 500 धरे हैं। हाँ। ते धरे ही रे। नहीं। हाँ, तो हम तैका खरीद के दे दिया, बस टेंशन ना है। एक काम कर, तो अपने बिटिया के लेके जाओ। ऐसे कैसे लेके चला जा भैया? उतना दान दहेज दिया का कुल दियो हमार, ठीक है? ए प्रधान, खरी खरा कराओ। पप्पा, ए, मुँह पर मारो यार, हमरे कमा के दे दे दोनों भाई। जोखन, मामा। दुई पूत पैदा किहन, यक्को सारे नाहीं काबिल ठहरे। तो हम सुनत रहे, हाँ। इतना बड़ाई करत रहे कि हमार दोनों लड़का ये मेर के हैं, यस हैं, वस हैं। अरे, अब कोई गए रहा कच्छा खोल के चेक करे, के चेक करत है दुनिया में? तू खूब चेक करे, हाँ। तहार पूत हुआ है, खूब ऐसे फूंक मारे रहा होई। हमें ना बताओ। हमें बताइस काहे नहीं रे कि ते छक्का ही? चुप, चुप, अरे हरामी बड़ा इलाका। चुप। पीटो, रहाई दियो। ए प्रधान, जौन कहे का, जौन कहो। लिया दिया वो भैया, इनके हाँ, दियो हमार पूत। अब हम तो जाई त मामा, हम तो कुल हल्ला कइ देब कि तोहार दोनों लड़कवे छक्का निकल गए। ना, ना, ना। अरे, हल्ला का ए भैया, ए। आखिर तो अखन छक्का से लेके हमार इज्जत जाई, तो तोहार नाहीं जाई। हमार ना जाई, तो हमें दियो ना रे, तो भाड़ा नहीं दियो तू। अरे वैसे ले लियो भाड़ा भूती बाबू। अब रहे दियो। भाड़ा ले लियो, ऊ चूरा धरा है, ढुआड़ी अता है, ले जाओ मगर कहूँ ना। हटाओ। हम नहीं चाहे कुछ। एक काम करो, हाँ। तोहरे लड़के बच्चे होइहैं आगे चल के, हाँ, हाँ। हमरे दोनों मिलाए नाच गाए दे, 1 रुपया ना। बस, बस, और का, फिट है। लेकिन हल्ला ना। हाँ, भाई, तब ठीक। तब वैसा सब जान जइहें जब नचिहें कहीं। ए प्रधान, आपन निपटाओ यार। अरे तब निपटाओ का हो, तो देनदार है तो का करबो मामा, तो का कुछ दिया बाबू, कब दिया है? एक बात हमरे दिमाग में आवा है, हाँ। कि अगर सब सहमत हो, हाँ। तो हम तो कहते कि भाई बप्पा में है दम। हाँ। बप्पा रखिए, बप्पा। हमें तो ना है तकलीफ है कौनो बप्पा। बस, बप्पा यह चाहत रहे हो। तकलीफ है रे? हमें कौनो ना है। हम तो अम्मा कहे लगे। कैसा है? मने बूढ़ है। उमर देखत हो आप? उमर देखत हो, इनके जवान जवान लड़के हैं, इनके बियाह करबा अपन मिट ना गयो। जैसे घर के बात घर में रह जा। सामने घर के बात रही घर में। अकाउंट में पैसा दे लेके कह लेते हो तो खाना तो कम से कम मिले। हाँ? ए चिरौजी। हम अपना बनाए खाना। अरे कुल नकटा है बाबू, चलो ऐसे। दान दहेज जौन दिया। ए, हमार दियो हो बिगाड़ू। सब नहीं तो बप्पा ना जेल हो जाए, दहेज प्रथा लगा ना तो जाए, FIR लिखाई बे। छक्का के घर पे ले जाबो, स्वाही कुछ। सामान हुए, कुल दे दे। और जितना चीज दे रहे, कुल लइके जाब हम। हाँ। एक चीज नहीं दे। हमरे कैसे ट्रेनों में बिना पहिर के घूमा जाई रे? हमरे सबके लिए कुछ छोड़ दियो महाराज। रुअल गुअल खरीद के नचबो, पहिर के। गोबरे, हम कृषक एक्सप्रेस में बातचीत कइल हन, वही में कमावा खावा जाई। हाँ, बस तो और का? वही करत तोरे सबके बीती जिंदगी। अब जाओ, ए! ताली लगाओ, ए, छै, छै। बप्पा, हरामी साले। पूरा पैसा दे दिया। हाँ। तब जाए जो मामा, अबे मैं सब अब गोबरे, हम बताई था, कुल बताओ रहे ना, हाँ। कि पैसा ना दे, जो तो उघार दिया करियो। हाँ। हाँ, तुरंत ही और वो वाला दाबा जाई। ए भाई, दाबा जाई। चुप! चुप रह, चुप रह। प्रधान। हाँ, बताओ। जैसे कहना कोनो मेर कराए दियो, यहीं रह जाए, पता यहाँ ना जाए। जब वो नाई मानत तब कौन में करवाए? ये बुढ़ऊ हम रहबे, अपन जिंदगी बर्बाद करबे। बताओ। बप्पा हमरे ना आए छक्का है, छक्का ना हमरे कैसे पैदा हुआ। बप्पा, फैसला करो, चलो। अंदर राखो अपन जबान, हम बताए दी थे। वो नहीं मानत तब का करी? ओका दान दहेज जौन होए तो बिया वापस कर दियो और ले जाए, वो कहूँ दूसरे जगह करे दिया। तब ले जाए बाबू को, ले जाए और का करी, और सुबेरे लदवा दी पिकअप पर। हाँ। और ले जाए और का करी। तो जौन नगद दिया ना, ओका हमें दियो। हमरे में कमी है, तब का करी हम? तब तो है ही है। हाँ। ए, जौन नगदवा दिए रहन, ओका यही लागे हमें चाहिए। एक हफ्ता टाइम दे हमरे भैया का। हमरे कमा के दे दिया। तब का? ए, वाह। वाह, देख, ठो लड़का हमरे वहीं गाँव में मूड़न है। कहाँ, कहाँ, कौन जगह? अरे, हमरे गाँव में ही है। कमाई ले जाए। अब फोन करो, तुरंत आवा जात है। हाँ। अरे साले, एक ठो जौन बाझा है मामला, ओका पहले सलटाओ। ये कुल नाचे गावे वाला बात क्या है? जी, तोहरे लड़के बच्चे हुए तो हम हाँ, तुरंत बुलाए, बुलाए, फोन करब बिगाड़ू लगे कि भेज दे। यह करबो, यह सट्टा बुक करबो तू। अब बहन, एक काम करो समधी। काल का तोहरे वही तो समधी ना होई तारा। बच्ची, कहूँ भी शादी ब्याह करे और लड़के वाले होइहैं तो बताओ, जुरते आवा जाए। हाँ, और का? अरे भैया, यह तू अब काव कही यार, मत दियो यार पैसा, हम जाए तो अब डाल दो रिश्तेदार है भाई। अब तू ले जाओ, ठीक है? नहीं भैया, ऐसा कैसे ले जाए? जो नगद लीना, गिनाए लीना, ओका तो दिए। कहा तो है दिए का? हमार नगद दियो, हमार पैसा। सुन लियो। हाँ। काल हाओ। नहीं, नगदवा तो सुन लियो, नगदवा हम सब खर्च होइके कहाँ थैली में नगद धरे हैं? हाँ, तो पप्पा बिहान आई तो कहाँ से और जौन चीज गाना है, जाओ निकाल लाओ, चलो। जाओ, निकालो, जाओ, जाओ। जाओ। ले जाओ, का कुल नाई काम है। हमरे कमाई ले जाए, कौन टेंशन है रे? जब यार, कमोइया है यार, काम करे, पियल के कमाओ जाए, कौन टेंशन ना। अरे बप्पा, अरे बप्पा, अरे। हरामी साले, ना कट गई है, खटकक मारे बप्पा मरा जाता है, इतना साल लोग का वह सोझा नाचब गए। जाओ, नाचो, जाओ, अब हम जाइत हो, तो हमार बिटिया आई है। अब जाइत है, बोल, चलो, प्रधान। हाँ, चलो। ऐसे निकल गए। अच्छा भैया, चली से बिगाड़ू, आए? जाओ बाबू। कल यहाँ पैसा दे दियो। यही मिले हुए, हुआ ना मिले हो, बता दी था। हे भाई, जैसे तलिया उलिया लगा के जाना थी कुछ।